चल सारे थाने, चल, चल। ए साहब, ए, का करे ले जात बाटे थाना में हमरे दामाद जी के? अरे, ई सार फ्रॉड है। एकरे खिलाफ अरेस्ट वारंट आई गया। का करे ना? ई सार शादी करते, लड़की छोड़ देते, दहेज ले लेते। ए भैया, ए। का, काका? दुल्हा कहाँ गएन? दुल्हा गएन हगई। अरे भैया, केतना हगत बाटे, तीन दाईं आए चुके पूछे, केतना हगत बाटे ना? असिल बात काका जानत है, लड़कियो के भव बवासीर। अरे बवासीर भव का खोद खोद निकारत बाटेन? बतावा, घाम मूड़े पे चढ़ी आई बाटे, बिदाई के मुहूर्त निकरा जात बाटे। अरे वो बहुत देर तक हगत हेन। रुका, हम देख के आवत बाटे। जा देखा। हगई आए रहन केस, यहीं ओलरा बाटेन। दामाद जी, ए दामाद जी, ए दुल्हा राजा, उठा तो, उठा, उठा। ए केस यहीं भुइयां ओलरा बाटा। पी उलीन बाटा का? तोहार दिमाग खराब बा का? हम दारू वारू नाहीं पिए, ठीक बा? तब कैसे ओलर गया, गिर पड़ा रहा का? अरे हमरे पेटे में गैस बनाए रहा, हमरे चक्कर आवत रहा, ठीक बा? हल्का ही ऐसे लेट गया, आराम करत रहे। तो पैंटवा कैसे निकल गया? अरे गर्मी लागत रहे, पैंटवा निकाल दे। राजू फालतू कबोधन करता है, बकवास करता है। अच्छा ठीक बा, चला पानी उनी पी ले तो। हाँ चला, चलते हैं। चला, चला उठा। चला, चला। ए भैया, हे। का? चला, पानी उनी पी ले तो। चला। पानी पिए के बाद तुरंत विदाई हो जाई। आवा दामाद जी, आवा। बैठे जे, बैठे, बैठे। ई कौनो तरीका तोर से सहूर बा? मेहमान साथे ऐसे कही जात है? ए, का रे, ई का करे बाटिया? मेहमान नीचे गिर गयन। अरे बाबू नंदोई है ना, इतना तो मजाक कर सकी थी, शादी बियाह है, बार बार मौका थोड़ी ना मिले ये वाला। चल ठीक है, जब पानी लेके तो। लागत नहीं दामाद जी ज्यादा? अरे लाग गा, पिछवाड़ा टूट के, पूछे ता, लागत नहीं दामाद जी ज्यादा। अरे जाए दे, लड़किया है, मजाक कर दे सा। तोरे से की ऐसे होत है? हाँ, ई रसम है। रसम है, बतावे के चाहिए ना रसम है। बाबू पकड़ पनिया। खड़े खड़े पनिया पी ही। पकड़ा लेके आवत ही। दो कुर्सी लेके आओ। मारत गया जो है ना, पिछवाड़ा एकदम दोनों हो गया टूट टाट के। अरे सही से अच्छे से बिस्तरा लगावा, ससुरारी पहली बार आई यही। अरे दामाद जी, ससुरारी पहली बार आई है, ई नाते तोहार स्वागत कई गया है। बाबू पकड़ा। कौनो तरीका ना है नहीं। बैठे, बैठे, बैठे। बैठ जा। ला दामाद जी, पानी पी ल तो। हम एक का खाब हुआ, गुलाब जामुन, करियवा जाम। अरे, एमे किशमिश मुनक्का डरवाई के बनाए बाटी। देखा, चाहे काजू, किशमिश, बादाम, छुहारा, मुनक्का, चाहे जवन डारा, हम ई काला जाम और काला जामुन ना खाई, ठीक बा? करिया मिठाई ना खाबा? अरे, आंडू पांडू मिठाई खाब हम। हम काजू कतरी, और ओकरे बाद बादाम बर्फी, काजू बर्फी, ई सब खाई थे। ला भैया, तू खा रहा है। आ, यहाँ हमका खियावत है का, जवन है गुलाब जामुन, जेका हमरे यहाँ कुकुरो ना पूछते ना। कभी तो राज भोज मंगाए? और का, राजभोग खाबे करी थे हम। कुछ न खाबा तो सोखा ही रहबा। कहा थे हमरे यहाँ ना जवन ई बाना का गुलाब जामुन ना, कुकुरो ना पूछते, कुकुरो हमरे यहाँ करा भिखारी भी तो बनवा जात है। अच्छा, एक बात बताओ, नंदोई किस पैंटवा ले है मुड़वा पे? अरे पहन लेता ही भाई, थोड़ा गर्मी लागत रही ने, तो यहाँ तो पैंटवा निकाल दे रहे। और ला, ला। अच्छा, मिठाई खावा ला, पानी पी लिया। अरे भाई, कुछ ना पिए हम पानी सानी, तू सब मारा हमका गिरा देत गया, ओकरे बाद ई हमका जौन है करिया मिठाई खियावत है। दामाद जी, गुस्सा जिन, गुस्सा जिन, गुस्सा जिन। मजाक होता है, शादी बियाह है ना। गुस्सा तो ना यही। ठीक, ठीक। हाँ। खड़ी होई हमार मुँह लखत बाटू, जा अंदर। ठीक बा। तो पानी न पीबे? पानी ना पिए भाई, हम तोका का बताए, काजू कतरी, काजू बर्फी, बादाम बर्फी, हम यही कुल खाई थे। हमरे ही यही सब व्यवस्था नाई बाटे। हाँ, तो नाई बन रहा दे। ठीक बाटे। हाँ। अब पानी पी लीन बाटे, हाँ। ई बैठे रह, विदाई होए। हाँ, तो आगे कार्यक्रम बढ़ावा। ठीक, ठीक। हाँ। अरे चूतिया सारे, उतना ही पिए होता जितना कंट्रोल कर पाते है। जाए के हक मुँह में आ रहा था पैंटे में। अरे तो यार, कंट्रोल ना कर पावत है, तो का बुढ़वा के समझाए ना पाया तू? अरे कई बार समझाई, एक बार ना, तीन चार बार आयन है। हाँ तो ठीक हो, चला। हाँ ठीक है, यहीं बैठे रह, हम जाते सिगरेट पी के आवत ही। हाँ जा पी के आवा। अम्मा, ई करिया मिठाई ना हम एक से ज्यादा नाहीं खाए पाई। ए देखा, चाहे करिया ही रहे चाहे गोरकी रहे, हम ना कुल मिठाई खाई थे, उहो एक दू ठो ना 50 मिठाई खाई सकी थे। पेट भले हमार छूट जाए ना, लेकिन हिरासित नाहीं हम मिठाई खाए से। वैसे देखाते हो शरीर से खाए रहा। खाए रहा। दबाई खाए रहा एकदम। खाए ले, ठूस ले, चाप ले, तहार पेट भरत नाहीं, मड़ार भा बाटे। अबे बारात बीते भई नाहीं ने, बाराती मिठाई कम पड़े, ज्यादा पड़े, अब पहले तू ही खा ले। अरे बाबू सुन तो, हम मिठाइया अपने मन से थोड़ी न खात रहे, हम कहे अम्मा बाराती वाले के जाए दे, तब अपन से मिठाई खाए जाए, जौन बचा कुछ। अम्मा कहते नहीं, हम हम मिठाई खाब, पहिले तो पहिले खाब। इनके जीभी से पानी हमेशा चुअत रहे, मिठाई देखी ना ठूसे लगी। तो का करी, खाई ने, बराती के इंतजार करी? पता लाग बराती जवन आए खाबो करे, लेके गठिया चला जाए, एक मिलबो न करे खाए बदे। अरे हम खाए भी ना हरकत बाटी, हम चाहत बाटी अच्छे से बर विदाई हो जाए, ओकरे बाद आराम से खा, नहीं पहिले ठूसे परी बैठू। आराम से खा, रतिये से तो खटत बाटी जवन आए, पियास लाग रहा, देख खा लेते तार कम हो जात बाटे। अरे हट, हम ना खाबै। तोहई से एक पता बाटे हमरे मुड़े पे एक कितना भार बाटे, 5 दिन से नहा नाई बाटी, एक्के कपड़ा गंधरू लादे बाटी, मुँहे में एक अन्न तक नाई की बाटे। हाँ, तो का हम पान साड़ी पहिन ले का रतिये भरे में? तोहई से एक बस बाजे बने घूम के दूर चार देखे के बस और कुछ नहीं। हाँ, तो मेहरारू ना और का करत हिन, इहे कुल तो करत हिन, सारा जिम्मेदारी मर्दे के काम होत, जाए कोई संभारा अपन रात बरात। बाबू, थोड़ा सा, थोड़ा सा। अरे, हम ना खाबै, तो कुल होई कि ना? हाँ। अरे, मतलब सारा सिस्टम होई कि ना, बर बिटिया की तैयारी होई गई? हाँ, एकदम तैयार बाटे लड़की। लियाई के आई हम? अम्मा, हमरे अरे, दुल्हवा के लियाई के तो थोड़ी बिटिया। अच्छा, अच्छा, हम कहीं मिठाइया और लइके आवे के कहता। अरे भगवान, तोसी दउए पनाह बाटन, बिटिया के लियाई के हम दुल्हा के लियाई के आवत बाटी। हाँ, जा लियाई के आवा, मारे आने एक रसगुल्ला खाए नारा कई देहे बाटेन है। अरे खा पूरा जाके डेगई भर तू खाई ले। डेगई भर के खाई ले। एक के खाए में वैसे ही तार फटा जात, तकाऊ डेगा भर के खियाई। और हे दुलहिन हे, तू बहुत चालाक बाटू। बाबू के सामने गजब हमका जवन आए चोर बनाए, तू अपना साह निकल गयो कि अम्मा कहीं ने खाए ले, खाए ले। का खात हऊ, राज खाए? अरे हे, जूठा रो हमार खाबू का? नहीं, कुकुरे के देबई। कुकुरे के देबू, मतलब हम खाए ले तो बेजा हो जाए? बेजा ना हो जाए, जवन झूठ बोलू है। अच्छा, चला, तू ना झूठ बोल तू। चला। सरवा उन्हन के सामने हम बड़ा बड़ा डायलॉग मार दे, काजू वाली मिठाई खाई थे, मिठाई हाथे से निकल गई। अब पता ना आइटम मिले कि नहीं मिले खाए के। उन्ने सारा दोबारा पूछबे नहीं कहन कि खाबा कि नहीं खाबा, सारे ले चले गए कुल उठाए के। अलावा जौन है दुनिया गिरी बा, ये दुनिया ही चाट ले। अगर जहाँ कुछ ना मिले बा, कम से कम दुनिया ही चाटे जौन है, फायदा हो जाए। मीठ त बा, एक नंबर सरवा स्वाद बा, अगर मिठाई के खाए होई त बढ़िया लागत। का दमाद जी, दुनिया में सिड़वा बा कि नहीं आई? सिड़वा ना बा, एका जौन है ना सूंघत रहे, कैसन लागत है? अरे दमाद जी, इतना लंबा लंबा फेंक दिया, हम काजू खतरी खाई थे, काजू मुनक्का वाली मिठाई खाई थे, ये दुनिया चाटत बाटा तू। दुनिया ना चाटत है, एका सूंघत रहे, देखत रहे मिठाइया कैसे महकत है। सूंघ लिया? हाँ। चला ठीक, लड़की तैयार हो गई, विदाई करे के है, ना भाई बहुत तेज घाम हो जाए। एक काम करे, तू चला, जौन लड़की वाला सतवा मरे, हाँ। उ गप सिगरेट पिए, ठीक बा? तू चला, कुल तैयारी करावा, हम ओकर लिए आवत ही। तू जिन सिगरेट पिया? हम सिगरेट दारू उरू नहीं पीत। हाँ, कौनो नशा पत्ती नहीं करता ना? अब बिल्कुल नशा नहीं करीत। ठीक बा, जल्दी आया। हाँ, हाँ, चला आवत है, चला। ठीक, ठीक। चला, चला। बुढ़वा सरवा पता न कहाँ से पहुँचे रहा सार, आइ देख लेत है। अब जाए सार सब बताए कहे, हमार दमदवा जौन आई दुनिया चाटत रहा, लेकिन तबो चाट ले, जहाँ कुछ ना मिले, हुआँ दुनिया चाटे फायदा बा। निक तो बा, एक नंबर बा, बहुत बढ़िया लागत बा। अगर मिठाई खाए होई तो हमका लागत बा खोवा वाली मिठाई रही, अंदर ओकरे काजू वाजू भरा रहा होए। जान ला, पछताते ही बाटी हम खाए नाई। सरवा का बताई, हमेशा हम उल्टा सीधा बोल देई थे। का बिटिया, तू हिये जवन है रसगुल्ला गाँठत हऊ, हैं? हाँ, और का? हुआँ विदाई तैयारी होइके बोलावत है ना, तू भीतर मस के परी हऊ है। का करी अम्मा, खाए पी रही जानत हूँ। ससुरे चली जाबे, दुनिया भर के रस्म रिवाज करी ही जानू। हुआँ खाए पिए के पाउब नहीं से पूरा दिन कलकलात रहा भूख के मारा, समझू? हाँ, बात तो सही कहत हऊ है। खाए ले अच्छे से, पानी पी ले। अबे रास्ता में तोहका बहुत रोवे के होए। अम्मा सुना, 12-15 ठी रसगुल्लो ना, हाँ। हमरे छोटके पेटिया में रख दू, ताकि हम जैसे पहुँची ना, मुँह दिखाई उखाई हो जाए ना, ओकर बाद हम अपन निकाल निकाल खाए लेवा करब। काहे कि ना, हुआँ खाना पता ना कै बजे मिले, कै बजे ना मिले, कोनो भरोसा बा नाही। अरे बिटिया, ढेर खाबू ना, पेट पिराए लागे, हुआँ पहुँचते कहाँ जाबू? पहुँचते हम अपन जुगाड़ हेर लेब कहाँ जाए का, लेकिन हम भूख न बर्दाश्त कर पाब। तोहे तो पता बा ना, हमें हर एक 2 मिनट पे खाना चाही। कौन जुगाड़ करबू? आ? हाँ। अरे वही बिस्तरा उस्तरा में कई के लपेट के धई दिए। हे ननद जी, चला बहरे, बाबू बोलावत हैं विदाई खातिर। भौजी। हाँ। वो अपन हाथ फुलो दे दे तू ना, का हमार हाथो देखा तो खाली खाली बा। अरे हम आपन काहे दे दे, अपने माई से मांग ला। माई देखा तो एक हरवा ना बाटे, ऐसे ही जाई हम, ना नथिया ना कुछ, बस एकदम सिंपल सिंपल। अरे जवन तोहरे ससुरे से आई बाटे ना, वहीं जाए के बाद ना अपने ससुरे में पहिनू। चला ठीक बा, लेकिन हमर रसगुल्लो रख दू ध्यान से। चला ठीक बाटे, तोहरे बाप से कह दियम ना रखी रही हैं। और सुना, जौन टंकी, बर्तन और जितना गिफ्ट उफ्ट कुल मिला है ना, साड़ी, ब्लाउज, साया और गहना गिट्टी जौन भी मिला हो ना, सब मार पैक कर दू, को छोड़ू जिन, नहीं देना, ले जे कुल अपने नैहरन में देई ही। अरे नहीं, हम कुल रखे है, ये जौन निक निक रहा ना, ओका बेराए के रखे, तोके दोंगे में देबै। का तू देबू? हमार तो खुदे मांगत है वो हाथे वाला, का तू देबू आपन? के? तू। हाँ, तो दई देबू तो का कट जाबू का, छोट भौजाई अहू त। छोट भौजाई नहीं, बड़ी है तोसे, तोका खुद देख चाहिए हम। बड़ी हो, उमरिया में बड़ी होबू ना, लेकिन लंबइया मिलाई ले। लंबाई मिला ले, अपना खा के एकदम तगड़ी बनी हो। चला बहरे, बिदाई कराई के बा। बिटिया, तू एकरे मुँहे जिन लगा, ऐसे झगड़ा जिन करा। तोहार ना दुल्हा इतना निक तोहार बाबू देखे हैं ना कि पूछा जिन, जान ला कि लाखों में एक बा। तोहार बहुत बढ़िया घर दुआर बाटे, तोहका कौनो चीज की कमी ना रहे। जाए के त मन नाय कहत है मम्मी सबके छोड़ छाड़ के, लेकिन मजबूरी है, जाए के पड़े। अरे बिटिया, ई रीत रिवाज है, सबके बियाह शादी होत है, एक दिन सब अपने ससुरे जात है। बस कर, जा, हाँ, चला तो बा। अरे बिटिया, अब रहाई दे। हाँ? रहाई दे अब खाई के। चला बहरे, चला जा। चला, चला। चला। अरे आवत जा बा हो, आवा जल्दी से, हमारे स्कॉर्पियो तैयार बा। चल मेरी धन्नो तिगड़िक तिगड़िक, चल मेरी धन्नो तिगड़िक तिगड़िक। बैठे, बैठे, बैठे। अरे, तो हमार बिटिया साइकिल पे बैठे, ए, चार चक्का कहाँ बाटे? अरे भाई, हमरे पास चार चक्का ना, दो चक्का बा, एक चक्का आगे, एक चक्का पीछे। ये हमारी स्कॉर्पियो है। रतिया के तो 52 गाड़ी आए रही। हाँ, तो 52 जौन गाड़ी आए रही ना, उ सिर्फ रात 12 बजे तक बुक रही, जानते हैं, सब गाड़ी रात में अपने घरे चली गई। ठीक बा। हाँ, हाँ, चला। तो पहिले बताए होता तो हम 12 बजे रतिया अपन बिदाई करवाई लेत। अरे भाई, तू जौन है सिस्टम कैसे होए, कुल जौन होत है। ए, कवन सिस्टम? हमार बिटिया साइकिल पे बैठ जाए, मान ला डगरी में साइकिल पंचर हो गई, ए, पैदल पैदल जाए। अरे तो साइकिल पंचर हो जाए तो हुआँ दुकान रहे, हुआँ बनवाए लेब, और यही खुदे पंचर बनवत है। हाँ। दुकान पंचर नाहीं बनवाए का है। हाँ। हमार बिटिया तोरे मूड़े पे बैठे। मूड़े बैठे चाहे देही बैठे, इनका हम लिया चलब बस। ठीक। नाही, हम कोरा म चलब। अरे भाई, तू कोरा म चला। हाँ। नहीं तो एकरे ऊपर बैठ जाऊ। नाही, हम कोरा म चलब, मैं कोरा लिया के चला। पहले साइकिल बैठे, बकवास ना करा। ए, हाँ। तो तोरे लाज शरम बा नाई? का भा? रोई जाते बिदाई के, रो तई रो पहले। का करे रोए बाबू, आवे के ताई फिर घरे लौट के। नहीं, नहीं, रोबी है। रोई का झूठ है? गाँव पीछे समाज पूरा पीछे लखत बाटे। मारा का बता, मारा। अरे बाबू, मरबा का करे? बिना रोए मुहूर्त खराब हो जाए। अरे बाबू, कुछ नहीं, कौन जिंदगी भर के लिए जाता है, आवा जाब लगा रहे। बात सुना हमार तू सब, जे नाय रोवत बा, तो ओका का जबरदस्ती रोवबो तू? अरे अगर ना रोई ना, हाँ। दुल्हा मर जाए, पंडित जी कहे बाटे। अरे भाई, कुछ ना हो, जबरदस्ती ना रोवावा। हमरे यहाँ कौनो जंगल में हुआ जेल में ना जाते हैं, हमरे यहाँ सारी सुख सुविधा रहे, एकदम खाए पिए टन रहिए, एकदम माहौल एकदम मस्त रहे। आ दुल्हा मर जाए, दूसर बियाह कइ लेबै। ठीक, ठीक, ठीक। हाँ। चलो, ये चलो। बतावा दामाद जी, हाँ। बिट्टी बैठ गई, वो चलाइहे, तू कहाँ बैठबा? अरे हम ठेलब। अच्छा, तू ठेलबा? और का, हम ठेलब। आशीर्वाद ना लहू केहू के। हाँ, ला गोड़ धइला। केस हम तोसी बड़ी गोड़ नहीं धइ पावत हूँ। बड़की आई बाटू बड़ी हो। चला, लेट ना करा भाई, मुहूर्त, शुभ मुहूर्त निकल अरे, जाए। तू बैठे भाई, बैठे, बैठे, लेट जिन करा। हाँ, चला। बैठे। ठेला, ठेला, तू जा। अरे, अरे। थोड़ा आराम बैठे। ड्राइवर तार कमजोर बा, अगर हमरे बिटिया गिरी, हड्डी गुद्दी टूटी, इनकर हम गांड फाड़ देब। हे बाबू, हे, हम साइकिल से ना जाबे, जाना, देखा भागी रह जाता, हमार पिछोड़ा फिछोड़ा टूट ताट जात। रुक जा, रुक जा भैया, आराम से चलावा, ठीक बा, आराम से अच्छा चलावा। तोका का करे ला है बदनामी करावत है? ठीक, ठीक है। बैठे, बैठे। अब दोबारा गिराई देही तो? अब की ना गिराई, अब की हम पकड़े रहब ना। चला, ठीक बा। आराम से ले जाए भैया। ठीक बा, ठीक है। चल सारे थाने, चल, चल। ए, ए साहब, ए, का करे ले जात बाटे थाना में हमरे दामाद जी के? अरे, ई सार फराड है। ए, का एकरे खिलाफ अरेस्ट वारंट आई गया। का करे ना? ई सार शादी करते, लड़की छोड़ देते, दहेज ले लेते। बहुत सही टाइम पाई गया साहब, हमरे बिटिया की जिंदगी बच गई। एक सार के ले जा जेली में, ले जा। ले जाबे करब। ई सार कम कम बीसन शादी करो है, 20 लड़की छोड़ देबा। ई सार बहुत खराब लड़के बा। ले जा साहब, इनका जेली में मार के गांड ओड़ तोड़ दा। बिटिया उतरल चला तार, हम दूसर बियाह कराओ, चला घरे में। चल, तहूँ चल सार, तहूँ चल। हम का करे, हम तो साहब ड्राइवर हई। चल, दूर मिले, चल, चल। अबे, चल सारे।